पकड़ा आपन किताब। का बा हो? केहू चंदा उंदा नाहीं देत बा, जा वसूला। तू बेवकूफ है। का बेवकूफ है? चंदा वसूले के सहूरे ही नाहीं है। पकड़ा, चला अब है देखा कैसे चंदा वसूली से। केहू नाहीं दे, चल। तू बदे फेर आइए। अरे भैया, का गरमात, पहले हमार बतिया सुनबे। शांति रख, बात सुन। का बा? गणपति के प्रोग्राम कैंसिल होइ के। अच्छा, अच्छा, अच्छा। अब एक नंबर बढ़िया विदेशी लड़की मंगावत ही, झमाझम ऑर्केस्ट्रा। अच्छा। और पाँच ठे लड़की बुलावत ही रसियन। अच्छा। अब पैसा ज्यादा लागे। तू यार पैसा का टेंशन लेता है? कितना लगे पैसा हम देब ना, का टेंशन लेता है तू जौन भाई ना? पैसवा यार, पैसवा है, भोजन ले 2-3 हजार रुपया लिए आई। फिर लिखा भैया। ये ला 500 रुपया ला तो तू। अरे भैया, केउ बा हो? क्या? अरे भैया, वो गणपति के चंदा चाहत रहा। अच्छा। गणपति के चंदा ना। दा, कितना लिखी? 100, 500, 1000? बहुत आवत है, 5 रुपये लिखे। अरे भैया, भगवान के नाम पे तू 5 रुपया भीख नाहीं मांगत है भैया। लिख दे, दक्षिणा चढ़ी जात 5 रुपया। अरे भैया, का होई, कम से कम 500 दा। 5 रुपया कही दे तोरे, अबे कहीं कितना जने है, शुरुआत भय है। चल, का राजू राजू। लेकिन एक सेकंड। अरे भैया, केउ बा हो? हाँ, के है भाई? अरे, वो गणपति बदे चंदा चाहत रहा। कौने मंडल से आई है? बुड़बक प्रसाद मंडल से है भैया। दिना भर यार सब चंदा ही मांगत हन, देत देत जीव उबियाई गया भाई। अरे, ई तो भगवान का काम है यार, जितना अरे, दे उतना तो बढ़े। ठीक बा, भगवान जितना देन उतना ही देवे के बा। बताओ, नाम बताओ आपका। नाम लिख दे, दुबे जी। हाँ, कितना? 500, 1000, 2000, 3000? 10 रुपया। ला, पकड़ा। अरे भैया, ई का 10 रुपया देते? भगवान के नाम पे 10 रुपया देबे, बताओ। हाँ, हाँ, ऐसे ही सैकड़ा जने आवत हैं, सबेरवा से मांगे, 10-10 रुपया जोड़बे तो 1000 रुपया होई है। चला, जा। अरे भैया, जा यार। हाँ, वो बैठा ही। गणपति बप्पा मोरया। पकड़ा आपन किताब। का बा हो? केहू चंदा उंदा नाहीं देत बा, जा वसूला। तू बेवकूफ है। का बेवकूफ है? चंदा वसूले के सहूरे ही नाहीं है। पकड़ा, चला अब है देखा कैसे चंदा वसूली से। केहू नाहीं दे, चल 10 रुपया, 5 रुपया चला भाई, दिखाई दे कैसे पैसा निकले। दिखाओ, चला। हाँ। केहू चंदा ना दे, देख लिया तू, हम चला देखा पहले भाई कैसे देंगे। केहू ना दे। पैसा कैसे निकाल एक 5 रुपया दे रहे हैं। 5 ना भाई, देखा इनसे कैसे निकाल दे। अरे बाटा के भैया। क्या भैया? अरे हम सब भाई गणपति के चंदा ले आए। फिर ये आएगा गणपति चंदा ले? अरे भैया, वो प्रोग्राम कुल कैंसिल होई के। कैंसिल होई के सर। गणपति उनपति अब ना बैठे। हाँ। अब जौन है बढ़िया फर्स्ट क्लास ऑर्केस्ट्रा लगा, प्रोग्राम लागत झमाझम, और बाहर से चार पांच रसियन लेके आवत है, जाने? खाए पिए और सब। बढ़िया एकदम खाए पिए, लेकिन भैया हमें पैसा जौन है टाइट लागे, जाने? रुको जरा। हाँ। ना देही, हम बताओ। अरे नहीं, नहीं, देंगे, देंगे। निकाल भैया, पैसा निकाल, हमें पैसा लागे। कितना लिखा है, बताओ। कितना लिख दे, लिखे भैया? लिख दे, 501 रुपया लिखे। हाँ, निकाल, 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 500 रुपया निकाल। कौनो कमी ना हो चाहे प्रोग्राम में। कौनो कमी ना है भैया। कुर्सी सबसे पहले रहे चाहे। सबसे आगे तोहार कुर्सी लगाई, बेटा समझ लिया, पूरी व्यवस्था एकदम टाइट, खाए पी के तब जाए एकदम झमाझम, एकदम बैठ वहीं चाप चाप वहीं देखा है। पहला नंबर। पहला नंबर तोरे है। चल भैया, ठीक है। चला आओ, चल। धन्यवाद। चला आओ, चलिए एजेंसी। ए, 10 रुपया दिया रहे, देखा, एक्का उन्हें देही, हम बोलत है। ना, नहीं देखा भाई, नहीं है। अरे, क्यों बा भैया? ये है भाई, कहा तू पते फेर आइए? अरे भैया, का गरमात, पहले हमार बतिया सुनबे। शांति रख, बात सुन। का बा? गणपति के प्रोग्राम कैंसिल होई के। अच्छा, अच्छा, अच्छा। अब एक नंबर बढ़िया विदेशी लड़की मंगावत ही, झमाझम ऑर्केस्ट्रा। अच्छा। और पांच ठे लड़की बुलावत ही रसियन। अच्छा। अब जवन जवन टाप के पूछा जी ना, पूरा झमाझम प्रोग्राम, खाए पिए के चाप के व्यवस्था रहे, जाने? अच्छा। हाँ, अब एमे लेकिन भैया पैसा जवन है, पैसा ज्यादा लागे। तू यार पैसा का टेंशन लेता है? कितना लगे पैसा हम देब ना, का टेंशन लेता है तू जौन बा? लिखा भैया। लिखा, लिखा। लिखा, कितना लिखा भैया? लिखे जौन बा 500 रुपया जौन बा है, लेकिन एक चीज ध्यान दे, हाँ। कुर्सी हमार सबसे आगे रहा चाहे, हाँ? अरे, पहले पैसो निकल बा, तो लिखवा दिए, पैसो दे। अरे देत है ना पैसवा यार, पैसवा है, भोजन ले 2-3 हजार रुपया लिए आई। फिर लिखा भैया। ये ला 500 रुपया ला तो तू, पकड़ा लिखे। भैया, इनसे और पैसे। कुर्सी भैया आपके आगे लगवाओ इनको ना। हाँ, एकदम आगे, सबसे। देखा, हमारे पास सुने भैया, तिवारी जौन है, आगे कुर्सी लगवाए के मारी 1000 रुपये दे हैं हम। अगर तोहका कुर्सी आगे लगवावे बा, तो 2000 रुपये का चाप तोहार एकदम आगे होई, जहाँ स्टेजवा रहे ना, वहीं एकदम कुर्सी लगाई। ऐसे। अरे यार, तैयारी के चक्कर छोड़ा, तैयारी कितना रहे है? 1000। 1000, 3000 हमसे ला। सबसे पहले हमार कुर्सी रहे चाहे। लिखे 500। हाँ, लिखा। 3000, 3500। और तैयारी एकदम पीछे ढकेले कुर्सी उनका। अरे तू टेंशन जिन ले, तू चाप के आगे बैठा, ऑर्केस्ट्रा देखा, खाए पी के फिर जाए, व्यवस्था पूरी तोहरे लिए टाइट रहेगा। चंदा देहे 5 रुपया गणपति का, ऑर्केस्ट्रा देखे में 500 दे, हम 3000 दे, सबसे पहले बैठा। बिल्कुल भाई, बिल्कुल। चला भैया, चला। चाप के। अरे ले भैया, तू तो आधा घंटा में यार 15,000 रुपया निकाल दिया। ए भैया, ये सब भगवान भगवान के नाम पर पैसा दे ना जानते हैं। नास्तिक हैं। ये सब नास्तिक हैं, जाने? अच्छा। अब वो मैं देखत है, वह चार ठे लड़की और रसियन के नाम ले लिए, मार रुपये रुपये देखत है, 15,000 रुपया हो गया। हाँ। अब ये सब है, शाम के जब अइहैं, जाने? शाम के जब अइहैं, इनका सब है कि गौ मूत्र डार के शुद्ध एकदम चरणामृत पियाई है। हलुआ देती है ना? हलुआ फलुआ छोड़ा राजू, हलुआ इनके सब को देता है, वो चरणामृत पिया के ना उसे उद्धार हो गया एकदम, ना? चलो, ये बहुत बढ़िया है, आपन पार्टी।